बातें करत खा, घर ही तो दुश्मन होला, बाहरे के लोग थोड़ी दुश्मन होला। अरे भाई, भाई, हाँ। तुम्हारा खाली कुल घास वास बाल दे, घास वास बाल दे, एक है देवरानी, एको काम धंधा लायक ना बाटिन। एतना एमन कहले रही बुढ़वा के सही से लेके आया हो, सही से लेके आया ना, पिटने पटने ना, उठाए के लेके चल गई ने। इनकर माई रहे ने दुनिया भर के नौटंकी, तब परदेस रहे, तब का कही इनसे। घरवा के करे भरोसे छोड़ी के आया राजाऊ, घरवा के करे भरोसे छोड़ी के आइला राजाऊ। त ई का का है? घरवा माई के भरोसे छोड़ी के आइली धनिया। माई खइहन खूब मोटाइहन, झगड़ा करिहन राजाऊ। माई खइहन खूब मोटाइहन, झगड़ा करिहन राजाऊ। ऊपर पर जा बहिनी, कल आली एतना मोटरा घास ले गली, हमार कपार बन्ने फिराए लगल है, इतना सिर दर्द कैसन रे करता। घरवा घरवा कैले है, हैं? तोही कहत रहली है। का? कुछ खाए होए बनी कि खाली ये घरवा घरवा ये घास लेके टारते हो? सबेरे 4 बजे की बतावा, उठल आई तब से नादी कोयर कुल करत रहली है। गा लाली नदी ओ पार, नाई से वो तीरे ले गए ने भैया लगौने है, तब जाके हम घास काट के आवती। हमारे ही भरोसे कुल हो गए। खाना आज हम खाना खाए। ई ना दे, वैसे भूखल रहो। हाँ, भूखल रहा, आज सोमवार है, यस मन जाना तू बरत है या। बरत है? हाँ। हैं? बरत रहा। एके लेके आइल हो जौन कुलक्षणी, हैं? अरे ओके पूछा मत, नागिन या। अरे रात दिन झगड़ा करे ले हो। हैं? ई ना तोहिं त गइल रहलू गोद भरावे। एक कंचो तो हूँ त गइल रहला डोला के देखले रहला उठा के कैसे हम कैसे देखले रहे, लेकिन हम ओकरे अंदरमा के देखत हई। का कहत है तू? अंदरमा के मतलब ओकरे अंदर का हो चलत हो, ओकर विचार का हो? कइले, कइले रे हे पवनवा के भौजी कइले। अब जानत ही गरीब घर, गरीब घर के जतनी आवत हिन, जतनी आवत हिन, बज्जर हरामी होत हिन, बज्जर बजक्कड़ खाली गोराई के लेके आल रहला, नगद के लेके आल रहला है। नाहीं तो तोहरो गलती हो ना। हमार गलती कुछ ना है। काहे ना? हाँ। तू मेहरारू रहलू है, हाँ। गइल हो तू अंदर बाहर ओके देखले हो तू बोलाई के डोलाई के ओकर सहूर गुण हेन तेन। तोहार माई तुहे खटना पैदा कैले है ना, गइनी तब ना तू ना गला है देखे। मतारी के ऊपर जिन जाए। काहे ना मतारी के ऊपर, मतारी के ऊपर अब तोहरे माई के कहिला त बहुत बुरा लगाला तोहार। हमार माई लाखों में एक, हमार माई। हाँ, तोहार माई लाखों में एक, हमार माई अथुआ हौ। हैं? चला, अच्छा, ई कुल घास फास हटावा। हैं? चला, खाना बनवा। अच्छा, ई बतावा, कल ऐसे तू चल गल लाला मिस्त्री आने, ठीक है, कहला कि जात ही हम, तो मिस्त्री के साथे जाती, जाती नलका बनावे। राती झगड़ा कैले रहा, खाना ना बना, उपवासे सुतल, तू तो गला बट्टी चोखा हौली में पी के लुंड होए के उलट गइला। आ घरे सोचला मेहर बेटवा खात हैं कि ना खात हैं। तो का खाना ना रात खाना ना बनौले से, एक हमार आइले छोटकी, उ इतने अच्छे से अगर हमरे लगे आवे तो ओकर एक बीता घुघुट रहा, दीदी खैलू कि ना पीलू? तो वही छोटकिया के तू मिलाई के रखा ना, का करे उ कुलक्षणी के पीछे पड़ल हो। ए छोटका। बुलावा छोटका के। हाँ, देखा कितने अदब से आई घुघुट काढ़ के। समझला? अच्छे से, ई बेचारी के जितने कह देब ने, उतने अच्छे से रही। नहीं, तो बेचारी के बैठा, बैठा। देखे ना? अब यहाँ बैठा, इधर यहाँ ले जा। देखा, ई है, ई देख के लिया आयल है कंचो दाऊ, तोहरी के नहीं पहिला देख के ना लिया आयल है घुमक्कड़। ए देखा, इनकर संस्कार अच्छा लगत हो। हैं? हमार का लगत है, हमरे खरबूजा है, हमार ना संस्कार। ए बहिनी हो। का? खाना होना तनी कुछ बनाऊ तू, नहीं रहे तो मत बनावा, आज खाना ना बनी। काहे हो, खाबू ना का? आज हम पुरुआ पछुआ का हवा पियब। हमें लगत हो तू ओ पार गइल रहलू, कतो अमरूद अमरूद खाई के आइल होबू बगीचा में। हाँ, तोहार बहनोई रहने बउले रहने। हाँ, बहनो नहीं, हम जानत ना आई का। का, तोहार मतलब का है? का मतलब हो? एक बार उ खियौले रहा सुरेशवा, त तू इतना झगड़ा कैले रहला, का उहे में बार बार खियावत का अमरूदवा? तब तू आज खनवा ना बनवत हो। का बहिनी, का, का? का दीदी? कौनो काम? पानी लेके आए, पूछत ही का बनी? खाना ना बनी, खाना आज बनी ना, घर में आज कुंडी रहे, तू खाना जिन बनाया। उ नानी संझा के नौटंकी कइनी, इतना झगड़ा करे, देखली ने, वहीं रहली ने, कैसे मारे दौड़ल ला। इनके आँखी पर्दा रहल, उ बुलुक बुलुक रोइ जाई, त जेठऊ था उहाँ लगिहन बाप को फर्ज निभावे। ए दीदी, अच्छा, ये बतावा, क्यों? जाए दा, अथुआ हम ही चलती बनाई देब। ना, ये खाना ना बनी, जल्लू, जबरी मत करा। एक देखा ई है, इतने अच्छे से कहा थे दीदी खाना बनाए ले। एक है ऊ है, अगर बोलावा ना तो इतना छनछनौते आवे ना, पूछा मत, इतनी छनछनाई है ऊ। ज्यादा है दीदी, चलती ज्यादा, ओनहु का आराम कर ले, चलती हम बनाई। भैया अरे हमार बहिनी बता गए, वो भैया भुखाल है, एक पौवा के जीव। भुखाल है। ये बेचारी बहुत सीधी है। जाई बनाई दे, उन्हें आराम कर ले, एकदम एक गऊ बिना है। एक पाव, हाँ, एक पौवा के जीव। बेचारी बता दीन बा। जा बहिनी जा, कुछ बना ले, लेकिन हमारा ही अपने घर के बनाए, आज फरिया जाए जौन हो। ओके बोला, कुछ तू दुइये जने के। हाँ, हाँ, तोर मर्जी, हाँ, हमारा और इनका बनाए, और केहू की संथी मत बनाए, जा बनाए। उनकर दीदी। नहीं, ना बनाए, दीदी के अपनो संथी बना ले, तू ऐसे रहबू। हाँ, तू ई ओकर संथी खाना ना बने के चाहिए, जा। चल भाई, बनाई के तोप दे, भाले ले खाए ले जा, और बर्तन माजो धो। हाँ बहिनी, जा। खाली अरे बाबा, देख ला, देख ला, एके हम कहिले दूधो ना पूतो फला, भगवान चट लड़का देते हैं। सही कहा थे। तू का या पहनाएला, तोहू जा। वही संग, हाँ। कहा? अरे, तो जा, तोहू छेड़ बकरी ओके। हाँ, छेड़ बकरी आके हम सोचे कि तही से तोहू से बतिया ले, लेकिन तू तो हाउ रतिया बना पेट भरत, का है, ले, ये कर, यही थाड़ा। चला, अच्छा, ठीक हो जाते। ये देखा, जल्दी से घास पात बाल के हटावा, हाँ? हाँ, हाँ, घास पात बाल के हटावा। राती एक ना कच कच, कच कच, कच कच, का झगड़ा कैले से कच कचात रहे, मन का तो कर झोटा सुनत ना होई, मन का तो कर झोटवा थे के कबार जी ना निपुर जाए, निपुर जाए ना, ऐसे कह के ही, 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 गरसवा से नहीं, ऐसे सुता के ये बगल से ना, ये बगल से कट, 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 गाली देंगे के मन का तो होई। अरे राम रे, ऐसन देवरान मिल गइल बाटे। राम, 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 राम। कल झगड़ा कैले, काय अलगे रहा, हे भगवान, अलगौगा घर में ना हो तो कुछ भी रहा, एकदम जिंदगी न खुआ ले हुए। चली जल्दी, जल्दी बाल नहीं, पटक, पटक ने जैसे धोबिया धोवे ने ना, वैसे मन का तो उनके धोए दी। बहुत नकूले ही ने, उनके नकूले ही, नकूले पहुँच सवेरे खाना पीना ना का बरबरात हऊ? का चिल्लात हऊ? खानवा ना बनी रे। खाना कैसे बनी? खाना दो चार चूल्ही का आग देब। ई सुना पहले, हम कहरी मार अलगावत तो काहे ना अलगावत हऊ? का चाहत हऊ तू? तू का चाहत हऊ लेके आयल हऊ? काव लेके आयल तू अलगा? तोहर बाप काव देल ला, एगो बताओ, तू अलगा जी वह लेके। बड़ा हमना चटई मत बतियावा, वो तो ना बतियावा, चल जाए। चुप मार के हमसे पढ़ल ला, तोहर बाप का देले हा? तोहर बाप के का चीज का औकात रहल कि ताजो हम तू ताव देत हऊ? हम अपने भतारे कमाई में आइला, वो माल गाँव कहत हिला। तोहर भतार कमाई ना मांगत हिला, ठीक है? भतार वाली भैलू, भतार पैदा करके नहीं घरवा से लेके आयल लालू है, भतार वाली भैलू, तब तो आइलू है इतना बड़ा घुघुट्टा कर। हे दीदी, को बनी, बोली ना सुनात रहा। अब तो ऐसे क, क, क लड़ती रहेलू। जिंदगी भर का तोरे मतिन का एकदम हम हुआ सीख रही का? तू जब कटैया कुकुर में तो झौजी आलू, तो हम छोड़ देब का? सावन से भादो ऊपर ना हो, काहे ना बनाई? ना बनाई। ऊ बनावत ही त ना बना सकती? ऊ बनावे, ऊ नौकरानी, हम ना नौकरानी आइला, ठीक है? अरे राम रे राम। हमारे आदमी का खाना पीना मत बनाए, आराम से सूत के खो, और ना मानो के दे, अलग कर दे, हम नौकरानी लगा के बनवाई। वो अपने मन के वो अलगा दी है। दूसरी बात, हम अपने जियते जी न बटे देब, न बटे देब। तुहर रहत बने रहत, ना रहत गिर रहत। हमार सास हऊ, हमार सास हऊ, तू अपने जियत बा। जेठान हऊ, जेठान माने कुछ ना समझीला, घंटा समझीला। आइलो जेठान हऊ, तो का करी तू? कैसन जेठान मन ले घंटा? कुछ नहीं, तू हमार कुछ ना, मन ले मनौलू, माना देव नहीं पत्थर। ए, हम देवी देवता ना जाना चप्पल। ई बता, गांव समाज में अगल बगल सुनत हन दर्द उसका गांव समाज में खाना देवे आवत हा? गांव समाज के का हम ओकर ठीका लेके चले लेला का? हम ए, भिखारिया के माई रे, ज्यादा जिन बोल, समझली, कम बोल। तू भिखारी, तोर भतार भिखारी, तोर खानदान भिखारी, तोर नैहर के भिखारी, हमके कबे से झटवा उपार के खमा से मर जइबी, ई सोच ले। ये तनी मरा करो, झउआ में तोप के अब चढ़ बैठा ना, मुरमुराए के ओमे मरी जाऊ बल बला के। यही जोन देखा तू खसिया रहे में तो के खमच खमच के मारब, इतनी मार मारब के उठ के बैठ ना जइबू। का ए खटरा, कहाँ गइलू? तू तो निचवा रहलू, तो टंगे फाड़ दे दी, नानी के कालू के नकद के लेके आया, नकद के। ई कंचोदवा छिनरा जवन गले आने करे रतौनिया बिन भयल रहा है, सूर भयल रहा है, कंचोद के लेके आया। देवरवा मालूम है, एकदम करिया लुआठ रहा, तो सोचली ना कि तोहू करिया रहली, तोरा दिमियो करिया रहल, सोचली एक तोर आ जाई, तो तोर माई पीढ़ी बदल जाई। तोर माई, करिया करिया हुआ ना, और ते गोर हो, तोर माई बाबू का तो गलन का तोर माई। जैसे तोर माई बाबू गोर गोर हन, आ तोर माई कहाँ गले, तू करिया हो गईली? ई बता, तोर माई तो गोर है ना, तो तू काहे करिया हो गई? हमार माई कहले से ना, भगवान जितने लेट लड़का दिया ना, उतने सोच समझ के दिया। जितने लेट देने ना, धीरे, धीरे, धीरे रंगवा हमार सावर कई रह गए, तो का करी रे? हमरे माई के जल्दी में, हमार माई ने जब पेटवा में रही ना, नारियल पानी पियत रहले, ऐसा नारियल, एक पौवा तेल ना मोहसर होई, उ का बतियाई रे भिखरिया? सुन, कोई जरूरी पाँचों उंगली बराबर है, पाँचों उंगली बराबर है, ना बनाई। अलगौआ, कैसे अलगौआ रे? अलगाई। नहीं। अलगाई। अलग तो, बिल्कुल अलग हो, तब होई, नहीं तो परंपरा तो अकड़ जिन, परंपरा हमरे घरे शुरू से चली आवत है कि जब ले सब करे धरे कराई, हम काले वाली अम्मा, जब तक हम जियब, तब तक हम सबके रखब जोड़ के। अम्मा जाने, तू जाने, चल जहाँ अम्मा के नहीं, नोही तोहू चल जा। अगर तोके ज्यादा अगर तोके तकलीफ हो ना, तो अम्मा के लगे जा गोड़ दबावा, लेकिन हम अलग होब तो होब तो होब। हम एक में हाँ, तू अलगाए के रहा। अलगाई। लेकिन एकर फोर्स लेके आउलू जा। अरे तू देखा जाओ, नहीं तवन हम कर दे। अरे जा देख ले ना तो हम मालूम है, एक एक रोटी बिना तरसा दिली तो कहलू। तै का तरसाइबी रे मालकिन, हम तै तरसाइबी हमें? हाँ, सबका भतारे कमाई लेत रहलू ना, अब ले जो घर में बैठा। कौने लत मरुआ कमाई लेत रे, कौन देहला तोर भतार पढ़ला लिखला हगले मुला चट्टा बिटिह नहीं रखल। का कइले रे हमरे लिए? तोहके रखले रहल? हमार भतार तोहके रखले, अब तू धले रहलू, चट बेटी नहीं रखले रहल। आ, देखले रहली का रे? तो तू हमरा भतार के देखले, चट बेटी नहीं रखले रहल। रोज जूती समझा, हम ना तोसे नगद हिया, उ तोसे नगद हिया, इतने अच्छे से का दीदी का बनी। हाँ, उ तोहार वो दिन झगड़ा होत रहा, वो लखत ही हुआ। वो दिन झगड़ा होत कहा थे दीदी चुप रहा, ते इतना बोला थी, वो तोरे सरवा वहू जाई किनारे। सुना, उ तोहार ना, उ तोहार कमाई खाता तोरे भतारे का तोहार, उ दब के रहा। हम अपने भतारे के कमाई खातिर हम दबा उबा में ना आइला। हम छठी के दूध भी याद करवा देते। सीलो बोल, सीलो हुआ सुनत या तू हो। अरे उ का कर ले, उ सुना भगवान कर, उहो तोरे झोटवा के बरवा कबारत। अच्छा से बोला दीदी हो, कहा तोर का ना करे। दीदी हो, कहा उ दीदी हो, उ गंवार झगड़ा तय कर, का चाहती रे? का दीदी? ये देख झगड़ा। अरे नी, नी, नी। झगड़ा। ऐसे झगड़ा करत। हमार मन से झगड़ा करे चाहे रगड़ा करे, तू के होली बोला वाली। देवरानी हो। दोनों दीदी बढ़िया से रह जा, मिलजुल के रह जा। ऐसा ना है, नहीं से मिलजुल के रहा, मिलजुल के ना रह, हम अलग रहब, हम एक में रही के ना हो। हम बहुत एक में साथे साथे उबिया के लिए नमक पानी खाते खाते। तब का कहा तू दीदी, उनका अलगे होए का? अपने मन के ही अलगे हो जा रानी, तू चुप रहा। हाँ, हो बोला, देखी तू का कर लेबू, कवन चीज रोक लेलू। के? चलत है ना, तोरे भतरा से कहब, अगर तोर भतरा नहीं हो, ओकर पगड़िया जब बांध के टहरला ना, पगड़िया ऊपर ऊपर के मारब, नहीं के सोच ले। सुरवा कह देब, अनहरा के ना चढ़ बैठी, मारी जाबू तू। ए दीदी, ए। सुरवा अनहरा के हमरा भतार ना हा, ए दीदी। सोच ले है। अलगे जिन के, जिन हमारी के अलगे करू, जिन नहीं के अलगे करू। ज्यादा तू बोलत हऊ, ज्यादा तू बोलत हऊ। चुपा मल्ले रहा, है नहीं के तू सहा, है नहीं के गुलामी करा। हम दोनों जने करब, तोहरो करब, एनहु करब। हमार जा फोर्स लेके, देखी का, का ले लुआया, अलगा जब तू है। अलगाई देबे। अलगाओ जिन दीदी। ए बहिनी रे। का? तोहू त बहिन पे दीदी हो, दीदी हो, हो कह के बोलावती। बाद में तोहू छिनरी बुझे से नहीं दीदी, हम कुछ न कहा। वो हो, खाना लेके हमार गोड़ मिसा कुल कटा अपन रंग दिखावत बहिनी, तोहू ऐसे मत करा। नहीं दीदी, हम आशा टूट जाई, हमें तो लगत अगर सबसे आशा टूटी ने, तो एक दिना ने हम बुढ़ावे के लिए भाग जाबी। नहीं, नहीं, ऐसन जिन करा दीदी, तो हम छोड़ब न, तू जैसे न बैठेबू, ऐसे बैठब, जैसे उठेबू, ऐसे रह। ये गाँव पुर रहा, ये अठीदार पटदार रहा है, का एक खटरा, एक गुंग बहिर, पतोह बड़की लेके आलू, ना बोले ले सही से। तू आइलो, ऊ आइनी बहिनी, दीदी हो, खाल हमार गोड़वा हथवा मीजे, हमें का मालूम, हुआ कसरिया अब निकाल, हमें भिखरिया कहत, हमें कहत, औकात का बतावा, औकात ना रहा, तेकर माई बाप बहुत धन्ना सेठ रहते, कतो दू तल्ला महल का, काकर मड़ैया घरे कइने है, का करे कइने है? तो बहुत चिल्लात हो जितनी। न बोले हमें। ए बहिनी, तू जा, तू जा, हमार खोपड़ी खराब है, जा। जात है, आपन खोपड़ी दवाई दी दीदी। नहीं बहिनी, तू सदा सुहागी रहा, तू खाली हमार हौसला बनौले रहा। का? अरे दीदी, बच गया हो। हाँ, जा। तोरे कटवा में बच गया। सूरज नारायण जैसे देला है, अखन देवरान अच्छे से रहा है। इनके अलगाए, चाहे जितनी फोर्स लेके आवे, लेके आवे, लेकिन काली के देखा इतना हाथा पाई मरले रहा, एक्के नहीं है, ये करियाही, लेकिन बुढ़वा से बतौली ना, ये बुढ़वा कुल करावत ले आके रखले है ना, अलगा करा में, हम ही थई। रोज रोज मेहरारू कचाइन इतना बेकार हो, हैं? हमें लगा ला कि एक आध दिन जौन हो, कौनो कुछ होई के ना कह के छोड़ी है, हैं? हम तो एकदम परेशान है। ओए भैया, बतावा। अच्छा, ई बतावा, हाँ। ऐसे कैसे चली? कैसे चली बतावा, तो ही बतावा। हम ई कहती हमार बांट दे, हम एक में न रहब, हम बहुत देखा साली हमने सब। अच्छा। हम बहुत तोरे मेहरारू का, तोरे भैयाऊ का, तालू के साथे अच्छा, साथे ई बतावा। का? जब तोहार भतार ना कमात रहा है, हाँ। हैं, तब तक एको दान ना कहलू कि हम अलगा। का हमार भतार गुल्ली डंडा खेलत रहा कि तोहार मेहरुआ पैदा करके देत रहल, खिलावत रहल हमार भतार? का करत रहल? कायदे से बोला। सही बोलत हईला, हम तेरा बहुत बर्दाश्त कायदे से बोला। हमार मेहरारू जवन हो, तोहार सबके आइलू, तो तोहार सबके ई सामान यहाँ हो, ऊ सामान वहाँ हो, कुल बतौले। हमार आई लाल, क्यों बतावे वाला ना रहा लोग के। अच्छा, हैं? तोहार मेहरारू हैं? सबके कवची में बतौले, हम तो कुछ ना बतौली। ऊपर से हमरे पीछे पड़ल रहनी। काहे ना बतौली? कुछ ना बतौले। हैं? का बतौले? बना के जब आज कल से तू पैसा का मनई हो गइलू है, हमरे मेहरारू को कदर भुलाई गइलू। हाँ, तो हर मेहरारू, मेहरारू हम थोड़ी केहू के मेहरारू होइले, तो के अपने मेहरारू को इज्जत तो अलगाए के हो ना? हाँ, हम अलगाए के, हम ना रहब तोरे में। रुका, हम अपने मेहरारू से पूछ लेत हई, तब तो हम बताई। कैसन मेहरारू के पूछबा? घरे के तू मालिक है, तार मेहरारू मालिक है? नहीं, तो वो मालिक है ना। झुठाई तार मेहरारू मालिक है। आज दिन इतना दिन उहे संभाल ले तोहा सबके। सही कहत है, उ बड़ा संभाल देली ना, बड़ा हमार रुपया पैसा, धन दौलत, घर दुआर दे देली ना। तो हमसे छोट और हो। तो का करी? तू तो ना कुछ कहा। उ रहा सहारे तोरे मेरी के गुलाम हो, हम ना गुलाम है। नहीं, हम ना, हम ना। तू आई लो जौन यहाँ बड़ा धन्ना सेठ के बिटिया भइल हो। धन्ना सेठ के बिटिया है, ये आइला। अरे, हमारी माई। का दीदी, बहुत गलत करत हऊ हो। का गलत करत हई ला? ई बतावा। तू बड़ा भैया हन ना, उन्हें छुए के न चाहिए, तू भैया माने कुछ ना, हम ना समझिला, कैसन भैया, कैसन भौजी। छुए वाला बात ना रह गई ना। काम करत हऊ। खाली अन इज्जत से रहा ना, एकदम इज्जत हम खाना देई का? हाँ? इज्जत हम खाना देई का? इज्जत ना खाना देई का भल? हम थोड़ी, ए, इधर बैठ, इधर बैठ। आई, आई ले जैसे चार कोसे में बैठ गई ले, जैसे जना तक नए सिर के तोई बड़की आ गई लो। ढेर घुघुट्टा ऐसे कनवा घूर करके बैठल हो। ए, केतनो ना बहुत सुना पहले। बुद्धिदार है। ए। हाँ, बुद्धिदार हो। के जेठौते के लगे ना बैठल। हाँ, जेठौते के लगे। हाँ। जेठऊ जो वो लायक रहिहैं, इज्जतदार रहिहैं, तो जेठौते का इज्जत करा। भैया, हाँ, लाखों में एक भैया है। तोहार का करे हम, जब तू इज्जतदार, हम बहुत कुछ का ना कैले, जवन तोहार मेहर कैले, तवन कैला, का ना कैले, बस ई बता दे। मेहर हमार जवन मेहरी का इशारा बना चले। आज दुनिया में क्यों न करी तोहार? अच्छा, का कह देले? जा 10 रुपया केहू से मांग लियावा। का मेहर में 10 रुपया दे देले, हाँ? काहे ना देले? कुछ ना देले। तोहार सबका अंदर बाहर का कुल सामान देखा ले, देवले, और तोहार सबका हर चीज कैले। अंदर बाहर का, का हमार भतार ना, का क्यों देवौले रही? भतार तोहार जात रहल गुल्ली डंडा खेला तो नदी के किनारे। कमा के हमार भतार देत रहल, तोरे कमाई के ना देत रहल। मछरी मार के आवत रहलन तो बड़का जग जीत लेत रहल। तो हाथ गोर ना धरे के चलावत रहल, नहीं सोच ले है। ए भैया, हाँ। चुप रह, जाती दीदी के बुला के लेके आवत। हाँ, जा, तोप लेके आई। जा, मत ए, देखा है, सुना, सुना, भाई दीदी के जिन बुलावा। दीदी ऐसा तो उन्हों कुछ काम करत हो यहाँ। ऐसा मत दीदी गरमाइल है। गरमाइल है ना? हाँ। जैसे तू गरमाइल हो। ये बोले के सहूर है। कायदे से बोला, हमसे कायदे से बोला ना, जेठौते, जेठौते मत रह, हमार बाटे के कोशिश करा, नहीं तो गरमाइल हो, तब ने आई हमसे बाजत हो। काहे बाजत हो? जेकर गुस्सा बनी त का करी? ए छोटकी। का? तई बता, तहूँ अलगाबी? नहीं, हम दीदिये में रहा। दीदी में रहबू ना? हाँ। चला, त ऐसन हो, हम और तू हाँ। एक हो जाई। हाँ। हाँ। हमार अगर ना अलगैला तो तू सोच ले हम का करब, या तो हम मरी जाब या तो हम भागी जाब, इतना सोच ले। काहे भाग जाबू? हाँ? भागी जाबो। काहे? हम दीदिये में रहब। या तो हम एकदम से मरी जाब, कहानी खत्म कर देब। ना रहब ना तोहरे घरे का गरा रही। सुना, तोहार आदमी जब तोहार कमा के खियावत बा, हम सबे का है तोहार? कुछ ना, हमार आदमी शरबत देखत है, तू का देखत है? ठीक है, तोहार अलगाए के तोहार मेहर हम कबो एक हवे पता अलगाए के हो? हाँ, अलगाए के हो। हाँ, एकदम? एकदम, हम मूड बना लेले, हम अलग होब तो होब। और ना अलगाई तो ना, ना अलगाई। नहीं, हम अलगे ना। हमरे में रहबी ना? हाँ। अब ओकर लेके ओकर अपने मेहरारू के शादी अच्छा, हम अपने मेहरारू के बुलाई बब्बा, अब वहाँ पूछ लेते हैं। जाके अपने मेहरारू से पूछा, हम ध्यान से सुन ले, तो हम कहा था सीमा, हैं? और तू अगर गलत कैलू, हाँ। कौनो बाद में ई जिन कहा कि हम अब मिला ले। हम चाहे गलत हो, चाहे सही हो, तो सोच समझ के अलगाए। हम पूरा सोच लेली, समझ लेली, सोच समझ के। अब हम के ना के। हाँ, ए, कहाँ हऊ हो? हाँ, कहाँ हऊ हो? अपने मेहरी के बड़ा इज्जत से कहाँ हऊ हो? यहाँ आवा त। हम के सिमवा? यहाँ आवा। पैदा कइले सिमवा कहल। अरे, हमसे छोट हऊ, सिमवा कह देत का भल? हाँ, तो अपने मेहरिया के का हो के बुलावला? उ मेहर आई, ना के मेहर आई। हैं? सही बात है। जितना उन खट देथिन, जितना कह देथिन, तो हाँ करे कोई ना, एक दिन में भाग जाबू। तो तू करे ना, हम काहे करी? हम करे वाला बात नहीं। शुरू हो गल महाभारत। ए, सुना पहले ई कहा। अतः ई बता, कैसे ते बैठल है बराबर? ऐसा बैठो, ऐसा बैठो। हाँ? का करवैया लगल रे? ते रोज का, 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 रोज झगड़ा, रोज झगड़ा, का पिसा जाए एक दिन, चाहे तोही मर जाबू, चाहे पूरा परिवार भाई मर जाता है, रोज दबकी रही। कबो ना मरबू, पहले तू मर जाबू तो घरे के गरे खत्म हो जाए। बोलता है, एक कंचो बउले काल है, भयो रे, कैसे कहाँ से मर जा? बोला। ना, अब लियाल है तो अब हम ही के डटबू। सुना पहले, एकर का कहा थे हमसे आई के? का? कि अब हम अलगा दे। ना अलगइबे तो सोच ले हम का करब। का करबू? का करब? या तो हम मरी जाब, या तो कुछ कर तो दुनिया फंसा दे। देख लई है। हम फंसा दे, मरब फंसाई के वालन के। हम सीधा बता दे कि नहीं दूर मिले वो मारा ना, छोटकी एकदम जौन है, वो ओकरी के नहीं ना, क्यों ना मिली, ओकरी के नहीं, ओकरी के नहीं, ओकर गोड़वा के धोनो ना है। हाँ, गोड़वा के धोने तू पी ले ना, गोड़वा धो के पी ले ना, काहे ना हम ना धोना है, एकर कुछ पी ले, कुछ दिन ओहू के पी ले। काहे ना पी ले? तोहू पिया दे। नहीं, हम पिए वाला है, हम पिए लोग जरूरत ना। हम पिया दे, बैठल ही माई बन के, उनकर माई हऊ, तू बराबर बैठल हऊ, सास बनल हऊ, अजिया सास हऊ। तू का हऊ? एकर माई बाबू उनकर मेहर है, बराबर बैठब। मेहर बना, चाहे माई बना, चाहे नानी बना, चाहे उनकर रखेल बना, ये से हमसे मतलब ना हुए। हमके अपने हिस्सा से मतलब, हमार हिस्सा मिली कि ना मिली? हिस्सा? जहाँ तोर भतार बनवले, तहाँ हिस्सा ले, जिंदगी भर खेल ले। हाँ, हमार भतार बनवने हवन। हमार भतार ईंटा गारा का ने, हमार भतार पगड़ी मान के बेचारू कपार पिरात रहा, चानी पर के बार किया गया। तोर भतार का कैले रहे, बता? हमार भतार खेती कैले, गिरस्ती कैले, तालु का बिटिया बेटा संभाले, तालु का तोहार लड़के संभाले ना, और का कैले ओकरे बाद में जब कमात 500 रुपया कमात रहा ना लत मार, तब ले आइना घर गिरस्ती संभरने। 500 रुपया बहुत होला। 100 रुपया खइता तब 400 दिन का बचत। तोरो बियाह में ने बहुत लगौले है। कुछ ना लौटा दे। का तोरे रहल? का लेके गई? तोरे बाप के का रहे? बहुत कुछ हमर बाप का तोरे बाप करा? तोर बाप का करे? एकर बाप भेज दिया बहिनी मजे के देव, ट्रैक्टर भेज दिया, पिकअप भेज, आ गईली लत मरुआ एक ठे खाली बेड देहले से, एक भगवती ले अरे जाए। ट्रैक्टरवा खलिए आयल। तू का लेके गल हला? मड़उआ में का लेके गल हला? काहे ना ले गल है? हाँ। दीदी हो, हाँ। तबे तो ना मार के इतना गहनवा चढ़ाई दू, हम ना का दू। ए भाई, हमने कुछ ना दे। नथिया, हार, मनटीका, कुल आगल छागल कुल चढ़ाई दू। ए, करे घरा के काने है कि हम बजे के अपाची देब बहिनी, और काने अपाची देब, डबल बेड देब, डबल बेड देब। आ का देने? रेडीमेड देने, रेडीमेड लिया के देने, 12,000 के थमा देने। अब इतना ताव एकर रहल, जब से आइल एकर चेहरा घमंड पे देखा। ऐसे घमंड है, ऐसे रही देखत बना देखा, नहीं ललका मरचा डाला, अखिया फूट के एनहु के निपट जा, तोहरो है ना उके। अरे, तोहरे आँखी देखा, तोहरे आँखी देखा हो। हाँ, तो मेरी ओकरे आँखी से देखा ना, का करबा? तोहार अनहरे कबूल बा, जब वो अनहरे कहला, अनहरे रहबा, तब वो ठीक रही। ना, तोहरे माई बाबू यह सिखाई भेजले हन, कहा कि जाए, 6 महीना में अलगाई जाए कब से। इनकर माई बाबू का सिखौले रहलन? इनकर माई बाबू जितना सिखौलन, तोहर माई बाबू कुछ ना सिखौलन। मेहरी के पैर पर लड़त है, इनका मेहर भर के। ए दीदी, जाए तो झगड़ा अल्ला जिन करा, मिल मिला के रहा। ना मिल मिला के रहा, हमार आज बटी त बटी, अगर आज ना बटन त सोच ले, आज हम का करब? का हो तोरे पास बटबू? का हा? का हो बतावा? तू बनैले हो तो कुछ ससुरे बनावल हो। तू का बनौले? ए दीदी। नहीं, तू बनौले है। हाँ, का बनौले है? बाबू के संगे संगे कमाए धमाए, उन्हीं के संगे मिल के बनाए। अच्छा, बाबू के सामने। ए, भुलाए गइला बुढ़ऊ, जब तोहर ऑपरेशनवा भयल रहा अखिया के, लड़िका लेके हम पेट इतना निकरल रहा, तौने में तोहार माई औ कंचोदो है ना, गरिया तो कहबा उ छिनार हमसे काम करावे, काम करावे, हम जाई नदी में कपड़ा कचे, तोहार माई कितना दुख समझ नहीं हो, चार ठे लड़िका भए ना पूरा रहे, ई जब से आले एक घर में चाय चाहिए तो घर में कहीं हमें खाना दे, ये हमार माई भई लिया, एक खाना दे, पानी दे भाई। कुछ दिन दे है। देबै जिन करे। ये का हम देत है? ए दीदी, खाना देत है कि पानी देत है, का देत है? गहना गुरिया कुल एनकर बंटवावा है। वो लगल कैसन गहना गुरिया? तार भतार देले गहना गुरिया बनवावे। दो हिस्स लगी। गहना तो हमही चढ़ाए है कुल। का चढ़ौले रहला? काहे ना? का चढ़ौले बस हमसे बता दे कि ये चढ़ौले रहले। ले गेल रहे हमही। तार मेहरिया कुल ले ले, सब कुछ 12 थान रकम चढ़ाए है। 12 थान अपने मेहरी के चढ़ौले बा, हम ना चढ़ौले है। काहे ना? काहे का दोदा की रे? पंडित गवा, वहाँ चट्टा माराई गए रहने है, बराती गए रहने, घराती गए रहने, नात रिश्तेदार सब गए, कैसे ते कल दोदा थी रे? वो कैमरा भयला, लागल रहा है, काहे बड़ी ना, हमार मंदिर में बियाह कैले रहलू, हे ही तो कैले रहलू कैमरा पर। कहाँ ए, मंदिरवा में भयल त का ना बरातिया गइल है? बरातिया गल ना, बाजा गल ना, कुछ गल। मंदिरवा में कैसे गइल? अपने माई बाबू के दे देले। हाँ, जैसे तू बेच ले, कुल तो ही बेच ले बा। हाँ, ले गेले अपने माई बाबू के दे देले हो। ऐसन घर में ने, वही घर में राशन पता है ना, जाई, ऐंठले मस्कत जाई, ताला मार दे, जैसे करे बाप के बनवावल हो। हमारे भतारे कमाई हो। कैसे आज से मारे ताला तो वही है, वही घर में, वही घर में सुना, वही घर में पूरा हमार बक्सा रखा है, कुल रखा है, हमेशा आना जाना वही घर में रही। देखी ते कैसे ताला मारे ही। मारे ते? तलवा मार, तलवा मारा, अब भैया मारा, तलवा देख ले, तू कुछ उखाड़ ले लू, कुछ ये तलवा मार, छबिया में दे देवल करा। ई का, ई ये देखा, अब इज्जत से सुना, अब इज्जत अब ना करब तोहार। कैसे हम का इज्जत करब? मारा बब्बा, सही हो जा। जौने दिन ना हथवा छोड़ देबा ना, वो दिन जाके चक्की पीसबा। ये बताओ, छोट बड़ा के लाज रखत हो? जेल में तो चक्की पीसबा, दहेज प्रथा में लिखा देबी, सोच ले। बतावा। नकुआई गली काली से हमरे घर में झगड़ा होत है, खाना नाही, रोज गारी गलौज, रोज कच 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 एक तो देखा, ये देखा, पुरनिया कहले हन कि जाते के पीसल कबूल हो, लेकिन दांते के पीसल कबूल ना हो। हैं? ई औरत मतलब पूरा घर बर्बाद कर दे। हम बर्बाद कर ली, ये आवाज कर देली ना, तहार मेहर आवाज कर देली ना, चुप मार के हमसे रहा। काहे रही चुप मार के? हमारा लगता था फटा तो बोला, ना फटा तो मत बोला, तू अपने रास्ते, हम अपने रास्ते। दुनिया मतलब अकेला अलग जाएगी, बोलो मत कर हमसे, ई भी सोच ले। आई ले जौन हो धन्ना सेठ का बिटिया भाई। धन्ना सेठ का बिटिया रही चाहे भिखारी का बिटिया, तोरे लगे कटोरी मार लेके भीख मांगे ना आवत है, ठीक है? अरे देखा एकर भाई आवे ना, ए, एक पौवा मिठाई लेके आवे ना, उकारी एको पौवा वहू लगे काबिल तू सब ना रहला। वहू के काबिल रहल होता तो कह के, "हाँ, चला, एक पौवा लिया लेना।" हम तो उसे तो कुकुर बिलार के डाल दे, तो रहने के ना दे, लेकिन दे दे, ली गली जो। कुकुर खा ले कबूल। कुकुरो बिलारे से भी बेकार है का? ओ तनो काल उनके अहमियत ना, कुकुरो बिलारे इतना। अच्छा। और का? हाँ। बर्दाश्त बहुत कैली, अब ना बर्दाश्त करब। ना करबू? ना करब। हाँ? ना करब। का लिया आइल हो अपने नैहरे से देखावा ई का लिया आइल हो? का लेके आइल हो? लूटी का लेके आइल हो? का बात हमार है, हमार लेवल मत करा, हम निकाली के ना, हम बढ़ जा, तू जवन लेके आइल बता, दुआ लेके आइल तो बढ़ जा। हर लेवलवा ऊंचा, हमार लेवलवा नीचे का? हाँ, नीचे। जितना तोहार हिस्सा, जितना तोहार हक हो, उतना हमरो है। ए देखा, बड़ है इनवन, उनके हाथे में कुल रहा। आज ई कुल जोगाई के, कुल काई के धइले हइन, जौन तुम मालिक भइल हऊ ना? अच्छा, का जोगौले मालकिन रहनी? भइल हऊ? का जोगौले रहनी, का जोगा के बना लेली? काहे ना बना ले? मड़ैया रह गल, हवेली ना बना ले। काहे ना बनौले हइन? मड़ैया रह गल। हाल मड़ैया रह गल। तोहके बदे बनौली, हमके बदे ना बनौली। भतारे के पढ़ावा लिखावा में तो हमसे चोरी चोरी कुल रुपया बर्बाद कर देली। केतना हमरे भतारे के पढ़ौले, हमार भतार दिन भर ऑटो चलौले है, राती के हम उन्हें मने करत रहे, कहे हरामजादी, ओके सारे के जायद मत पढ़ाओ। हैं? अरे हम जानत आज मेहरी वाला हो गइल है। आज मेहरी के आज देखा ये कट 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 लड़त है। वो तो कहा सहूर गुण हो। कुत्ता नहीं तो भाई वाला नहीं, आज मेहरी वाला हो गइल। इनका मेहर, मेहर कुत्ता बिलार का है जी। रोज रोवा, कपारे हाथ दे का करबू? रोवा तो हूँ रोवा, कौनो दिन ना ऐसा रोवा ना कि तोहन के आँस पोछे वाला कोई नहीं रही। अगर हमार रोवा डहकी तो ई सोच ले। हमार रोवा का हो? तोरे रोवा में जौन हो, आग लगे, हैं? तोरे मेहरिया के रोवा में आग लगे, तोरे मेहरिया के जबनिया में आग लगे। इतना बड़ा खेला खेलत हो। रोवत हइन त? काहे ना तकलीफ? हमार बुढ़वा रे, हमरे घर में का होत रे भैया? हमें लगा था कौनो कुछ करा देलन का हो एकरे ऊपर। तोरे बुढ़िया के ऊपर करा देलन, जदी नौटंकिया फल्ले ह। एकर भाई हाल लाल रतिया का दे के गया लेके। जैसे तोहार घर में रोज झगड़ा। लगा था कुछ सिखा पढ़ाई गल का सरवा। हाँ, सिखा पढ़ा गल। एके के सिखौले, तोके के सिखौले, है ना? कौन है हमारा ज्यादा जिन बोला, अब बहुत ज्यादा हो गया, तसरा उपार के मारे में बीचे बीच कपड़ा फाट जाए अब भाई, बहुत बोला लगा। सही कहा थे। उठा के चप्पल दे दू। सही कहा थे। हम छोड़ दे। हैं? हम छोड़ दे। तू छोड़ देबू त हम का करब? हाँ, तो तू जौन हथवा छोड़ दे ना, वही दान ना, गोड़वा तोड़ के हथवा में थमा देबी, सोच ले। जौन हथवा छोड़ के खाली मेरे ऊपर देखा दे। देख ले, ये एकर मुँहे के जबरी देख। जबरी ना हो। अरे बजक्कर घरे का, हम काली बियाह मत कर, बनारस में मत जा। तब तक कहलू कि अरे नहीं हो, अनकर भौजी पवन के आवे दा। उहे के शंकर भगवान के उधर के हईन, इहे हईन, उहे हईन। अरे, वो काशी बनारस खाई, वाली घर, बनारस के ना है, नर्रा की है नी, हाँ, जौनपुर वाली बहुत बढ़िया है, बहुत स्टैंडर्ड है, देखा लायक मुंह ना सकल। ले जात रहे जब गोद भराई में करे, हाँ। त कुछ फल फ्रूट कम रहल, त तू कहा तू, "अरे, चार दर्जन केलवा ले ले, ए, मल्ले काली गौवा पूरा देखियन का कहीं।" अरे, मलिच्छर था। उतना लेहले रहला त ना लेके जइबा, उतना लेके गिनले रहला त शर्मात रहला जाए में, नहीं। का देने रे, तोर बाप वही है, वो पुकैया गाड़ी देने, पिर, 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 पिर करे ले, वही देने, और वही किनारे रहला। लायक ना रहलू, फुकफुकिया पे काहे ना रहली रे? एन बैठल ना, तू बैठल लायक रहलू, के रहल फुकफुकिया पे बैठल लायक? ऊपर के बैठी रे? गन्हौरी गाड़ी पे औकात का रे? वही पे बैठ के टुक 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 जात रहू, बतारे के साथे। बतारे के साथे उतर देखत रही। सुना पहले। एक ऊ देखा। दे, ऊ बोलत ना। एकदम बोलत ना। का बोली, ओकर मुंह बा बोलला है, बोली, ओकर बोले के सौरवो चाहिए। इज्जतदार घरे के लड़की ऊ हो। इज्जतदार, इज्जत लेके ओढ़ी। एकर भाई बाप भी आवलन, बड़े प्रेम से मिलिहैं जुलिहैं, और भैया का हाल चाल हो, हर चीज बातचीत है। एक खे कौआ हकनी आइल हो, हम कौआ पूरा एकदम घरे बर्बाद कर दिया ना, स्पेशल। अपने मने बैग उठाई ने, जल्ला उनकर भैया अपने मने बैग उठाई चल दे बजाय, तनी भर लजात डेरात ना, ना रहता, तनी भर डरी लाजी ना कि भतार हमार परदेस हो गए, हमका इज्जत रही। ऐसन खुटिया गया, जे देखी ना तोरे बाऊ कही हमर ना, जे कैले शरम ओकर फूटल करम, हम शरम ना करीला। हाँ, तोहार फूटल हो करम ना। हमार करम ना फूटल। फूटी, अब ये अलगाई जाबू तब। सही होई। अलगाबू तब तोहर समझ में आई। ना होई, हम तो ऐसा हम देख के यही रोबू रात के। भैया, रोइए नहीं, जब अलगे हो जाला ना, जांगर हो जाई, घून ना लगी, तब जांगर हम रोगही ना बनिए, तब ना खोखिया टिबिया, ये तब लगिया ना अपन, लगिया गली, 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 गली घूमा लगे, लकड़ी बीना लगिया ना, अपन जुटावा लगे। सही कहा, सही कहा। और गइले जांगर दुगुना हो जाई। हाँ, दुगुना हो जाई, तब का पानी का बटोर ले, का कह ले, अपन हो जाए। तोहार मेहरिया बटोरला ना। अपने माई बाप से अपने माई बाप से पूछ लेल होती कि माई रे, हमरे जांगर हीन हो गल, हम टिबिया गइल ही, हमरे रोग हो गल, हम चार जने के ना बनाए खियाए पाए। तो टिबिया जो, तो टिबिया जो, तोर माई टिबिया, तोर भाई टिबिया, तोर खानदान टिबिया, जा रोग ये तक ताकत हो गल, ताकत हो गल, लड़ा ताकत नहीं, बहुत बोलत। काहे ना लड़ी? कुछ तू लड़ा, कुछ ये लड़ा, जैसे जरा तो दोनों मिला कलूटी कलूटा एक चाले हैं। देख लगे। एक चाले, कोनो को हाँ, हमार माई बाबू देख के बियाह कैले रहलन। तो का हम कोई कि ना, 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 ना। हैं? हमक त गलला देखत हो का, हम अपने भाग के ली लका? तब त अपने भतारे की इज्जत ना करती रे हरामजादी। हम अपने भतारे के संजा सबरे गोड़ तब ना इज्जत करती। तो हाँ, तो हाँ, मेरी इज्जत करला ना, तब रे से बोलला बहुत बढ़िया से। हमें सबके देखी ना तो चुपाई जाई, और वैसे खूब झगड़त रही। अच्छा, जैसे दान में रुका कुकुरा बिलरिया काला, वैसे हम समझा लका, अपने आदमिया के ना इज्जत से बोलाई लका, "जी, कहाँ जात है?" ऐसे बोली ले, तोहरे मती नहीं, "हर्रा कुकुरा," ई ना कहिला। और का? कहली कि नहीं रे, सही बोली। कहली कि नहीं? कैसे रेरी मारथी रे? हाँ। मोरा को दिन को मार देखा उनका भैया, मारे लगा ना करिया। मारा तो हूँ, मारा है के? हाँ। मार सही करा। अरे तो हम उनका साथे तो ही मारब, ता थुथुना फूट जाई। तू मत मारे, मन से दुहया, मत मारे। जा, हम बोलबन करब। चला मत। हम जात हई, तू अपन ही समझा। जल्लू। काहे समझा? समझ के जा, बटवाई के जा, बटवाई के जा। का सुरऊ लेके आल है, जौन हो कुल बाटा। गइल त रहलू जौन हो। कुल बाटा। चौक पुर के बैठल रहलू वहाँ, हैं? का पुर के बैठी, गोड़ पुर के बैठी हुए, चौक ना पूरी, तो थोबड़ा पुर के बैठी, गाँव समाज के देखाई हुए हम। गाँव समाज जाए तेल लेवा, एकर गाँव समाज सही है ये ना? हाँ, तोहार गाँव समाज सही है। नहीं, एकरे भाई के बोलवाओ, एकरे बाप के बोलवाओ। हाँ, जाए वही नैहरे, या तो बोलावा ओके, कह दो तलाक ले पवनवा, ई जाए अपने नैहरे। हाँ, पवनवा के फोन कर दे। हाँ, फोन करब ओका के लिया, एके छोड़े। एके छोड़े, ओकर दूसर बियाह होई। लेके छोड़ रही है। छोड़ी। उनके ना छठी का दूध याद करवा दे। जौन जौन छोड़ा के नाम ले लेना ना, उनके कपड़ा में एक बरवा ना छोड़ा। तोहार वैसे तोहार के मुंडन कइ ना छीली नाई। और तोहर तोहार सुतले में ना छीली नाई पूरा बरवा है। तोहार का करब, एक ओरी करिखा लगाई, एक ओरी चुन्ना, और जूता चप्पल का माला पहना के पूरा गांव भर घुमा नाई, भी सोच ले। अच्छे के अच्छे ही, बुरा के बुरा आइला। ई सोच ले जे एकरे गांव में लगत है, एकरे घरे में कौनो घूमल लाल होई है, जूता चप्पल पहिर के। तोहरे गांव में घूमल लाल, ई सोच ले, तोहर मेहर घूमल लाल, हम ना घूमल लाल। कुत्ता नहीं तो जैसे मेहर ए, कैसे कुत्ता कहा रे? देखत हो, ई का बोलत हो, हाँ? कुत्ता बहुत नहीं तो बोलत है। मेहरी के पार पर लड़ जाए। मर भी तो। नहीं, मारब नहीं, मारब नहीं। छोड़ मत बता। हाँ? का छोड़ी रे? हाँ, तो छोड़। हाँ? का छोड़ी? एके मना कर सक नहीं। ए, जाए दो उनकर मम्मी। मना कर बात, ये चौक तो तोही घुरिया दे मर जाबा। जाए दे, यही के बाजा दा, तू हल्का शांत हो जा। हम बहुत चौक में फूट जाए भैया, आँख फोड़ जाए। तोरा फोड़ ने तो चबाई जब हम समझलू तो हर बहुत होई गलू बस घर में। कहूँ के बिना भुजला चबाब ही सोच ले। बिना नमक उनकर बाऊ देखा हमार, ई देखा कैसे कहत के। ए, देखा, ई अब बजक्कड़ नमको घरे मरचा खाओ। ना भूको, वैसे तो खा जा। बजक्कड़ घरे खाओ, एके छोड़ा। काहे छोड़ी ओके? हैं? काहे छोड़ी? हम अलग कर, अलग कर। काहे अलग कर? काहे तो हमार हिस्सा ना दे, तोके कौन फायदा हो रे? ना तब हिस्सा, तोर बाप ना बनाए गल है त्रिलोचना, तोर बाप ना बनाए गल है भिखरिया, कच्चो दबा। तोर बाप बना के गल रे? हाँ रे। तोर भतार बनौले कि तोर बाप बनौले कि तोर माई बनौले, के बनौले रे? कहते कहते रे हमरे टटरवा में। वही मार बेलनवा, बेलनवा उचर जाबू तू। अरे तो बेलनवा डाल के मुहवा में कोच देब हम। के कोच दे रे, बड़ी कोचवैया भैली ते। तोके ना कोच देबे, तोके ना लतिया देब हम, तोके ऐसे छोड़ देब। टूट जाइए, हाँ? सोच ले। तोहरा वैसे ही, तोहरा बहुत हम जेठानी फर्जी भौडे गल जा, छोट हो, छोट। अरे मन कर बाऊ, आज, आज। बहुत मार, बहुत मार। बहुत हमरे दीदी मार। ए, तू बैठ, तू बैठ, तू बैठ। एक बैठा, एक बैठा। अगर हम मत बोला, तू मत बोला, तै मत बोल, तै मत बोल, हम भाई। ए, ई खरबटनी का रे? तै मत बोल। तै एकदम शांत रहो बहिनी। हाँ, वो शांत रहो के चढ़ाए के ओके मरवाओ। का रे? ये तो, का रे? ये तो, तै मत बोल ले, कहा थी। ई छिनारी तोके काफी मत बोल। नहीं, मारत है तो हम तो देखना जात। तोके मारा देख के, नहीं मारा भाई। अरे तो हूर दे बाबा यहाँ। क्या छोटकी ताजी? नहीं, मारा। तीनों मिल के फंसाई भी सोच ले। हाँ। तै जिन मार, तै शांत रह। का रे? जा, जौन खुदा अकेला संभाल लेंगे ओकरे ऊपर हाथ का छोड़ लिए रे? ऊ काहे छोड़ ले? दुलारे के ऊ हमार छोट हो गया, छोड़ ले, हाँ? बड़ हो गया, छोड़ दे ओके। ओसे काहे? काहे रे? काहे त अपने मन का ही मरबी? त अपने मन का ही का मारत है, देखा, काहे मार दिया। मारत हो तो एक ऐसन कराने के अलगाई दे। हैं? हमार अरे रात बिरात अगर ई बीमार पड़े, हमार पड़े, कौनो बात पड़े, के छुआ जी। अरे हम मर जाब तो ना, दोनों मिलके ना बोले, दोनों परान के कुत्ता। आ! आ! ले, ले, बहुत बोलता बनत है। ले। आई हो मैया, जेठौता। ले, बहुत बोलता बनत है, बहुत ना मार। अरे, मना कर भैया। मर गई। अरे, कैसा झगड़ा कर जाई रे? का मार मार झगड़ा कर जाई? हैं? ले, ना बोले ई मारा था तो नीक लगा था, हम मारे थे तो मरचा लगा था, कंचो दाऊ, तार मेहर बहुत, मेहरी के ज्यादा तू। काहे ना? अरे, मना कर भैया। मरबी, अरे, मर, मरबी, मरबी। अब बस करा, अब बस करा, तार हो गई। अगर आप हाथ उठ गया तो तोड़ दे, अगर आप हाथ उठ गया तो तोड़ दे। बस तोड़ दे देलू, हाँ? तोड़ दे देलू। अरे बाबा, हाँ? अरे, बुढ़िया तोड़ दे, बस, ज्यादा बोली, बोलबी रे, बोलबी, बोलबी। अरे, मोरे माँ, अरे, नहीं रे। आओ, तो हम मसक के तोड़ दे, अगर हम ना अलगवली से। हम कहत रहे, उनकर मम्मी देखा, तू झगड़ा जिन करा, हाँ? अरे मोरे बुढ़वा। चुमा रहा, चुमा रहा, चुमा रहा, देख, कहाँ लगा ला तोरे? हाँ? आ, आ, आ। अरे मोरे बप्पा रे, ई तो हथवा तोड़ देले छोटकी। हाँ? अरे मोरे कहत रहे, बुढ़वा। जवन नमक रोटी अकुल अलगा दे। ए, कुल लग हाँ? ए, हथवा टूट गया टूट गया रे भाई। भैया। हमें लगा था इतनी मार मारे से, हाँ? चुमा रहा, चुमा रहा, अरे चुमा रहा, मोरी माई। चुमा रहा, चुमा रहा। ए दीदी, चुप हो जा। बड़ा आशा से बियाह कई के लिए आयल रे भैया, अरे देवरा। हाँ, दवाई लिया चली, हाँ? चला उठा, उठा। अरे बुढ़वा रे। उठा, उठा, उठा। गोड़े में सही हो ना? हाँ, तो चला। का लगा गोड़ो तोड़ दे। नहीं, नहीं, चला, अच्छा।